बहिनी, घरा केउ हइये नाई बाय। कहाँ गइन दरवाजा वरजवा खोल के? और हम तो अबहिं आइत बाटी, यहू नाई कहिन कि अच्छा चली लियाए लाई, बसा पर से उतरी है। अरे तो ये आज आई गइन तो इनके जवन हम कुटाई करब कि यनहीं काव जनिहैं। जवन कल्हिया ये फोने में बतियावत रहिन कि पुरबहा के लइके गए रहे घुमावे, केवाईसी करावे, इनके केवाईसी आज हमहीं निकार दियबे। दहिजरुक पूत के बहुत बलबलान बाटे, और जब हम नैहरे चली जाइत है तब ये अगियाए लागत है। ये सब मेहरारून के आपन भौजाई बनाई लेत हैं। ये लहुरा दियवर भा है दहिजरुक पूत नहीं के। और घर दुआर बताओ, छोड़ छाड़ के कान कहाँ चल दिए हैं। अबहीं तक इनके पता नाई है कहाँ हैं। मने हम आवत रहन, यहू नाई कहिन कि अच्छा चली लियाए लाई, आवत बाय। अरे हमार जिज्जी, तू चली आई दादा, तोहरे बिना हमरन के जियरा नाई लागत रहा हमार बड़की जिज्जी। इतना दिन तू नैहरे ना जावा करो, और जावा करो तो हमरहुन के लिया के लइके जावा करो हमार बड़की जिज्जी। तू चली जात हो, घरा दुआरवा एकदम सून सून लागत है, दुई झोंक कैसे बतुआए। अरे ललका का करी, भौजाई हमरे रोकत रही बहुत, कहीं दीदी आज ना जाओ, ना जाओ, ना जाओ। कल्हिया तो पानी बरसत रहा, यही नाते नाई आए पाएन, लेकिन हम कहन नाई बहिनी, हमें जाए दियो, और नाई तो तोहरे जवन बाटे, जीजा जवन तोहार बाटे, वह और तबाही मचाए दीहैं। हाँ, हमें जाए दो, नाई वह और बलबलाए जइहैं। बहुत तंग कई दिहे हैं, उ तो कलुआ कल्हिया फोन कई के सुनाए दिहिस है। हम भागी भागी आयन है, रात भर हमरे उहाई नाई लाग है। हम कहन दादा कुछ अनर्थ कई डरी हैं ये, नाई हमें जाए दियो। बड़े मुसीबत से आयन है, नाई हमारा वहीं दुई चार रोज और मना रहा रुके के। तोहरो मना नैहर में लाग जात है हमार जिज्जी, चली जात है तब। और बड़े जने यहाँ कहूँ यह मेहरारू लगे, कहूँ दीदी बहिनी, कहूँ वह, कहूँ वह। अरे जब से तू गई है तब से रोज पुरबहा के लइके जाए जाए बजारे घुमावत हैं, और रोज चाट चाउमीन समोसा फुलकी, और कहियो केरा कहियो सेव, अरे कुल यह साइत तो एकदम बिल्कुल गदगद भई ही पुरबहा। हाँ, काहे नाई हुइहैं? दूसरे के भतारे के कमाई बड़ा नीक लागत है। अरे वह भतार काटो जब मिल जाती हम्मै, तब बताइत वन है। अपने भतारे के तो भेज दिहे ही बाहरे कमाए के, और अपना मचकुल्ला मारत ही यहर से वहर सरपट्टा गाँव में, और जतना बाटे सबके लाल लिपस्टिक लगाए लगाए फंसाए रहत ही, वही में एक जने हमरहू बाटे। छोड़ो बड़की जिज्जी, बड़े जन के, बड़े जने के काव कहे, वह न सुधरा है न सुधरिहैं। और बताओ हाल चाल। मने ई बैगवा उतरैबू कि मने खड़े खड़े ही हलिये चाल पूछबू तू? हो देखो हमार बड़की जिज्जी, तोहसे मिले खुशी में रामो राम बताई थे, तनिको ध्याने नाई के बैगवा पे। आओ जिज्जी खटियो बैठो। तब और बताओ बड़की जिज्जी हाल चाल। हाल चाल कुल ठीक बा बहिनी। हाँ, मना नाई रहा हमार आवे के, जानत हियो। अरे एक ठो गनवा नाई बाय। अरे नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी सुने रहन, बहुत बढ़िया गीत बाय। हाँ, हमार बड़की जिज्जी तनी पूरा सुनाई देती तो बहुत नीक रहा, बड़ा मन करत बा, तू नाई रही हमार जियरा लागत नाई रहा। जाए दे ललका, बाद में सुनाई दिया बे, अबहीं थकी बानी बाटी दादा, बस में बैठ के आयन है, मार हचर हचर करत लइके आ है बसा वाला, और सरकारो नाई तनिको ध्यान देत है रोड वोड पे, और गड्ढा गुड्ढी कुल बहुत होई गए बाय, जानियो, अब आज थक गई बहिनी, अब तू जाओ, अब बिहान आयु, हम तुहे गाना गुनी सुनाई देबै, जवन गाना तू कहबू तवन हम सुनाई देबै। ठीक बा हमार बड़की जिज्जी, जाइत बाटी, और बिहान सुबेरे आई तब दखिनहा बुला लाई, तब तीनों जनी बैठ के बतियावा जाई। हाँ ठीक बा बहिनी, जाओ। मोटकी कुछ लाए होई दियावे कत्ती, कहत ही जाओ। हाँ, नैहरे गए रही, कुछ ना कुछ लाए होई पक्का। अब दियावे के मारे कहत ही जाओ, बिहान आई। भतार काटो नहीं कहे, सूंघत सूंघत पहुँच जइहैं तनिके घरी में। जानत ही कुछ हम लइके आए बाटी, और लाए है तो दिया थोड़ो नए नए। अपने कत्ती लाए बाटी, अचार लाए है, घी लाए बाटी। भतरा काटो नहीं कहे, जैसे देखिहैं तैसे पहुँच जइहैं। हाँ तो तू खाओ, खाओ अकेले अकेले देखो, जैसे निकाल के बैठबो तैसे आई बिहान हम। आय, बड़की अम्मा, तू कब आइ गयो? काहे मने हम्मै नाई आवे के रहा का? नाही बड़की अम्मा, हमार कहे को मतलब नाई रहा कि तुहे नाई आवे के रहा, लेकिन जब तू बसा पर से उतरी हो तो बड़के बप्पा गई नाई आने तुहे। तोहार बड़के बप्पा और तुहूँ कम नाई हौ। कहाँ गइन है माने रे? यहूँ धोखा कई दिहिन का हमरे संगरी हुए? हमसे कहिन तोर बड़की अम्मा आवत बा, जाइत है हम बस स्टॉपवा पर से लिया के लइके आइब, साइकिलिया लइके गइन है, तो कहाँ रह गइन वह? का कहत हे? तोर बड़के बप्पा हम्मै आने गए रहिन, तो कहाँ वह रह गइन? बस स्टॉपवा तो केउ देखाई नाई परा है। हम तो ढुरकुलिया के संगरिया आयन है। ढुरकुलिया का करे वह गए रहा? उ गए रहा बजारे, आवत रहा मोटरसाइकिल लइके, तो कहिस कि बड़की अम्मा चलो बैठ के हमरे संगरिया चल चलो, तो हम चली आएन। एकर मतलब फिर बड़के बप्पा गइन तब। आज तो भइया बड़के बप्पा के दिए ही पटरा होइ जाई। काहे से वन्हे ब्रह्मा विष्णु महेशो न आज बचाए पइहें। वह इतना अति करे हैं, वन्हे कहिला कि संभर के रहा करो। अब का करी, पापी पेट के सवाल बा, वहू ओरिया ना समझाई तो 10-20 रुपया वहू ओरिया नाई मिली, यहरिया ना कुछ कही तो 10-20 रुपया नाई मिली। अब बड़के बप्पा केतना समझाइला, लेकिन वह माने तैयारे नाई है। अब दिए ही पटरा करावे कत्ती तैयार रहे। अब हम का करी, केतना बचाई? का बक्कत है तेरिये? नाही बड़की अम्मा, हम कुछ बक्कित नाई बाटी। उहे कहित हई कि बड़के बप्पा जब गए रहिन आने, तो वहीं भटकत होइहैं यहर वहर, पाए नाई होइहैं। अब लौट के अइहैं तो कहिहैं कि मिलबे नाई करी है। नहीं नहीं, आवे वे, आवे तब उनके आज हम मेहमानी बनाई दिए भाई। अरे यार झिनकू क अम्मा, हम बस स्टॉप पे हेरत हेरत तुहें परेशान होइ गएन, तू कहाँ चली गए रहिउ? हम कहूँ चली गए रहन कि तू कहूँ गए रहो? कहूँ केका लइके गए रहो घुमावे तू, हाँ? अरे यार, तू तो औते गरम होइ गई तनिक घरी। हम केका लइके गए रहन घुमावे? हमसे फोनवा कइके कलिहा कलुआ कहत रहा कि बड़की अम्मा बिहान अइहैं, यही नाते हम बस स्टॉप गए रहन तुहें हेर आने, और तू यहाँ आ घरे पहुँचू। और कलिहा तू फोनवा में का बक्कत रह्यो? अरे यार, थका मानी आयु है झिनकू क अम्मा, तनी आराम कइ लियो, औते लड़ही लागत हिउ। अरे खाए पी लियो, तब लड़ो। जाए दो बड़की अम्मा, जवन करिन तवन करिन, जाए दो, कुछ कहौ ना। नाही नाही, इन्हें ऐसे तो छोड़ब नाही हम। ये बहुत बलबलान है, बहुत बलबलाई गा है ये। मारे हैं एकदम नाक में दम कइके रख दिए हैं। जब देखो तब, जब देखो तब है पुरबहा, पुरबहा, पुरबहा। जब पुरबहा के संगरी रहे के रहा है ना, तो का करे हमसे ये बियाह करे रहे? अरे गलती होइ गए सरकार, आराम करो, तनी ठंडाओ, गरमाए गए हु तनिके घरी मौते नैहरे से। अब ऐसन कोनो बात सुनियो तब बतायु और कहियो कुछु। चलो चलो आराम करो, ठंडा पानी पियो और कुछ बनाओ वनाओ, खावा पिया जाए। सही कहत हो ना झिनकू बप्पा, अब कौनो गलत काम नाई करबो ना? अरे यार, जब तू आई गयू तो हम कहूँ घरा दुअरवा छोड़ के जाब नाई झिनकू क अम्मा। तुहें इतना हम मिस करत रहेन यार कि काव बताई। कलिहा पानी न बरसा होत तो हम ससुररिये पहुँच गए होइत। हाँ हाँ, रोज तो तू हमरे लगे फोनवे करत रहो। जब फोन करी तो कलुए फोन उठावत रहा, कहे बड़के बप्पा आज बजारे गा हैं और बिहान वह गा हैं, आज वह गा हैं, आज वह गा हैं। अरे नाही झिनकू क अम्मा, जनते ही यार, काम धाम जब चली जात हो तू तो हमरे ऊपर बहुत काम के भीड़ पड़ जात है। पानी चलावे के रहा खेते में, खाद बोवे के रहा, कुल कुल काम तो हमरे ही मूड़े पे होइ जात है ना। यही के नाते तनी परेशान होइ जाइत है। कलुआ के जब फोनवा आवत है तोहरे लगा, तब कह दिला कि कलुआ से बताए दे कि कहूँ गए हैं, यार बार गए हैं, यही से कुछ बताए होई। अच्छा ठीक है, ठीक है, अब कौनो अगर गलती तोहार सुनेन तो हमसे बुरा केउ होई नाई, जान लियो। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ। बस्ती कार्टून 706 हमार जरूर सब्सक्राइब करो। जितना भैया बाबू हमरे चैनल पे नया जुड़त हैं सब्सक्राइब करें, और वैसे मजेदार कॉमेडी देखे कत्ती बस्ती कार्टून 706 सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और दबा के कमेंट करें। तो खुश रहें, मस्त रहें, ऐसे कार्टून बस्ती कार्टून 706 देखते रहें। बहुत बहुत धन्यवाद। और एक ठो और भैया आप लोग से रिक्वेस्ट है कि ज्यादा दिन मेहरारू के नैहरे ना छोड़ो, ना यानी के बप्पा में और बड़की अम्मा में सुलह सपाटा तो हम कराए दिहन, लेकिन हम तोहरे लोग के लगे नाई पहुँच पाई। नाई तो नैहरे जाए के बाद मेहरारू मर्दन के ऊपर बहुत शक करेनी, कहिए मिक्सी चलाओ, कहाँ हो मिक्सी चलाओ, तो इहे कुल हाल होई भैया, तो परेशान रहबो। और मेहरारू ज्यादा दिन नैहरे छोड़ो ना, अपने लगे रखो, खुश रहो, मस्त रहो और बस्ती कार्टून 706 देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद।